भैया जौन छाता लगाए हैं, इनका भैया दिल से सलूट है बाबा साहेब भीमराव अम्बेडकर के। पानी बरसत है भैया हो, ऊपर छत नाहीं है, और भाई बड़ी मेहनत, बड़ी मशक्कत के साथ बाबा साहब की मूर्ति भीजे से बचावत हैं। इनका श्रद्धा भैया, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब का। और भैया बाबा साहब के जो मूर्ति है, भीगे से बचावे के लिए भैया बहुत मेहनत करता हैं। और भैया बाबा साहब के जो संविधान बनाए हैं, संविधान सबके माने के पड़े भैया। और जो वीडियो हम बनाई भैया संविधान के लिए, संविधान खिलाफ ना बनाई, पर भैया जौन संविधान के चक्कर में भाई लोग और सब देवी देवता और भगवान के आलोचना करत हैं, एकरे लिए भैया हम वीडियो बनाई थे। बाबा साहब भीमराव अम्बेडकर जो संविधान बनाए गा हैं, जो संविधान लिख के गा हैं भैया, ओपे हम वीडियो बनाई थे, विरोधी वीडियो ना बनाई थे। यह बरे कि भैया संविधान सबके माने के पड़े, माने के पड़े भैया, हर हाल माने के पड़े। यह बरे कि भीमराव अम्बेडकर की जो मूर्ति के पानी से बचावत हैं, भीगे से बचावत हैं, भैया के दिल से सलूट है। और जितना भाई भीमराव अम्बेडकर के माने वाले यहाँ, सबके दिल से बहुत बहुत धन्यवाद है। और भैया सबके वैसे मानत रहत जा, लेकिन भैया इतना ध्यान रखत जाया, केहू के ठेस पहुँचाए के बाबा साहब के जिन मानत जा, ठेस केहू न पहुँचावत जा, चाहे केहू माने चाहे ना माने, लेकिन आप सब अपना श्रद्धा में लगा रहा। जय हिंद, जय भारत, जय संविधान।